मोबाइलिया टीपत रहबू, हाँ? तब तो कहे एक गिलास पानी ले, मोबाइल टीप रही हो, ऐसा लगता है खाना पानी कुल यही दे। मुखियाइन नमस्कार। हाँ, नमस्कार। गोड़वा पकड़ लियो तो मुखियाइन का, हम ना तो दिखात रहे। ए मुखिया। हाँ। हमरे घरे चला पंचायत। होरिलवा के मम्मी महलों की रानी, होरिला के पापा। पालागी भैया। खुश रहा, खुश रहा। अरे, आज की बड़ा जल्दी आई है कमाई। कहाँ जात हो तुझसे? जात रहे मंदिरवा पे। अरे बच्ची का हुआ, लड़किया भल हमरे ना। अच्छा, हाँ। अच्छा, तबे लेगा। हाँ, लड़किया भला, चला बरही उरही करा भाई। हाँ भाई, सबके खुशी रहत, लड़का बच्चा है, सबकर वंश आगे बढ़े। हाँ, बरही सरही करी। वही बदे चलिए, 6 महीना बाद चलिए। लेकिन भैया, एक बात बा, तहार लड़किया एकदम कमाल कइ दिहे बा। नहीं? एकदम गोर के राजू, एकदम जैसे अंग्रेज। अरे, एकदम? एकदम अंग्रेज, लेकिन भैया, बहुत बढ़िया। उ अपने माई बाप के नाई पड़ा। जाना यार, इतना करिया और तोहार लड़का इतना गोर। समझ ना यार, लड़कियों दूसरे के पड़ गया हो का? ओ भाई, तोरे खानदान में सब करिया करिया, तोहार लड़का कैसे इतना गोर हो गया? ओ भैया, तोरे खानदान के गोर हो का? हाँ? नहीं, तो हमार लड़कियों अलग हो का? एकदम राजू अंग्रेज हो जैसे। नंबर के हो यार, एकदम गोर गोरी चमड़ी। न तोरे मेहररुओ उतनी साफ की है, मतलब तोरे मेहररू है ठीक है ठाक। हाँ, ठीक है ठाक है नो, लेकिन इनका अरे गोर भले होई, लेकिन हमारी की नहीं होई लड़कियों। नहीं तोहरी मते ना हो। बहुत मोटा तगड़ा तू यार मरकुटाए से यार। हमें यार दूसरे खोइए का? बस, अरे ऐसा थोड़ी है, अब चेंजेस हो जाए थोड़ा बहुत। अरे यार, कैसे इतना चेंजेस हो जाए? ये बात तो सही है। हाँ, कहो भैया, बताओ। हो ही जाला। कहाँ जात उसमें जा, हम जाती घरे। अरे यार, कैसे हो जाए? अपने मन खाओ। हमहू से तो अपने माई बाप के पड़ा है, बतावा। लेकिन वो सार जैसे अंग्रेज हो गए बा। तुझे ना देख पाए हो भाई, हमारे ही नहीं हो। हाँ, जा, जा, तू ही देख लिया ना, जा। चल बे, हमसे चल। चलिए। बात तो ना सही कहा था। अगर हमार लड़किया रहत तो हमरे ही नहीं रहत। ई के पर ये लोग कहीं कुछ काला कांडित ना हो। चली देखी। बड़ी गर्मी लागत है बच्चा बाहरे। बप्पा रे बप्पा, हमरे लाल के बरहिया करा दा राजा जी। क्यों रे? अरे छतवा पे तम्बू ताना दा राजा जी, छतवा पे तम्बू ताना दा राजा जी, हमरे लाल के बरहिया करा दा राजा जी। सासू जो आवे देवता मनावे, उनहू के पियरी पहिना दा राजा जी, उनहू के पियरी पहिना दा राजा जी, हमरे लाल के बरहिया करा दा राजा जी। बड़ी गर्मी बा, अरे, आइए का? ये का? पाला गई। देखा बच्ची के, बहुत निक बाटे ने। सही कहा तनो नाम का। एकदम उज्जर के बा, निक के बा ने। केकर लड़किया हो? हमार हो, तोहार हो, और केकर है? नो, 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 नो। केकर लड़किया हो? आपे लड़किया, ला, ला, ला। नहीं, ई केकर लड़किया हो? सही बताओ, ई केकर लड़किया हो? अरे जवन भाई आपन, उहै हा। ई त बहुत गोर हो। हाँ, तबे कहा था, निक कहा न ला। ला, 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 ला। नहीं, आपन लड़को का, आपन, आपन। अपने है, का मजाक करत है, ये अपन लड़का है। नहीं, आपन लड़का ले, आपन लड़का। ये देखो, पगलाई जिन करा, ये अपने है, जाने कि नहीं? तभी हमार लड़का ना है। ये का कहा था? के के परा है? के के परा है? हमने परा हो, के के परा है? हम्मे नाई परा, न तोही परा। परा है। हमसे देखा तो सांवर है, ई तो एकदम गोर है। सही बताओ, के का लड़का? सही बताओ। आपन है, वो गोर का है। उससे ना। का होता है? ये हमार लड़का है ये ना। देखा तू, औते घर में कौन नौटंकी बतियावे लगा? अब वही तुम्हारा है, काम आवत है, बरही करा, पूरा परिवार खियाई, अपन गाँव खियाई, तू आवत घर में कौन नौटंकी पालता? ना, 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 ये हमार लड़का ना। देखा? ये हमार लड़का है ये ना। निकला, चला। देखा, ये का ना बताई, तू निकला यहाँ से, चला। उठ, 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 उठ। ए, देखा, नौटंकी छोड़ा, चला, बाजार हाट करे, बरही करे बदे, जाना? बाजार हाट गल तेल लेवा, तू अपन लड़किया ले निकला यहाँ से, हटा, हटा, अरे, अरे, हटा। ये हमार लड़किया है ये ना ये। तोहर दिमाग ओ ना, सही कहत रहे ना, सही कहत रहे ना। कतई हमार लड़किया ना, जा, जा, निकला, हटा, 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 जा। हम ना जब हमार लड़किया है। केकर, हाँ, तोहरा लड़किया है, लेकिन हमार ना। तोहरा है। कैसे हमार लड़किया? हाँ, हमरे के नहीं हो, जा निकला, हटा, हटा। हम ऐसे ना जाबे ना। कैसे जाबू, जाबू? नहीं ना, हम ऐसे ना। जाबू की? देखा, हम ऐसे ना जाबे। जा, हटा। पंचायत बटोरा का, पंचायत जौन का है, पंचायत बटोरा चाहे जौन मन तौन कराई, हमार लड़किया ना लेके निकला, जा। अरे तो हम पहले फरियाई तब जाब, हम ऐसे ना जाबे, जाना। हाँ, जा पंचायत बटोर लियो, जा। पहले तू जा बटोर लियो, हम ना जाब। जा मुखिया जी बुला लियो, मुखिया जी कहीं हम कोई करब, जा। जा, तुम बुला लियो। हाँ, इन कानून रचाई। पागल का जनी कहाँ का, इतना निक लड़किया बाटे, दूसरे कहत हन। ए, तू मोबाइलिया टीपत रहबू, हाँ? तो कहे, एक गिलास पानी ले, मोबाइल टीप रही हो। ऐसा लगता है खाना पानी कुल यही दे। मुखियाइन, नमस्कार। हाँ, नमस्कार। गोड़वा पकड़ लिया तो मुखियाइन का। हम ना तो दिखात रहे। ए मुखिया। हाँ। हमरे घरे चला पंचायत। पंचायत हम तोरे घर का जिम्मा ली पंचायत का। काहे सरपंच होइ गया? तो सरपंच भाई हम कौनो काम बा, जैसे कि तोहे आवास ना मिलता, तोहार पेंशन ना मिलता, तोहरे लड़के के फीस जौन नाई माफ होता, तोहरे गाँव में रोड नाई बा, नाला नाई बा, संडास नाई बा, बाथरूम नाई बा, घर दुआर नाई बा, आवास बनवाई दी, तोहार चलिए झगड़ा संडा है। झगड़ा ना है, हमार लड़कवा उज्जर होइ गया। अच्छा, ये बताओ। अच्छा भाई ना, ना हो। अच्छा बा, ये बताओ, तू कहिया आए है? अजुए अइबे करे हम। अजुए या अजुए किचाइन फान ले है। किचाइन का, वो हमार लड़का उज्जर हो गया, वो चला देखा कैसे का हमार लड़का उज्जर, हम तो करिया है। उज्जर हो गया। मेहररुआ गोर है ना? हाँ। नहीं, मेहररुआ सावर है मुखिया, मेहररुआ सावर है। चला, चला, हमार फैसला करा पहले, चला। अरे पानी पी के आओ, चल पानी पी के आओ, चल। नहीं, चला। ऐसे चली? हाँ, ऐसे। पहने? नहीं, ऐसे चला। यही के नाते तोहे कहत रहे प्रधानी जिन लड़ा, लेकिन नहीं कहो प्रधानी लड़ रहे, हमें ऐश आराम मिले, पैसा मिले, झेली हम, तू खाली घर में बैठ के आराम करे। आ जा, पहले सुलझा। चला, सुलझावा पहले। आवा, आवा मुखिया, आवा। कहाँ गई रे? कैसन गरम हो जाई के? बैठे मुखिया, अरे, बैठे। तो केहू बोलाए है, खाली मुखिया अकेले आए। हाँ, और गौवन लड़कियन बुलाए है। लड़किया सारे का फैसला करिए, चूतिया नहीं ते। और गौवन क्यों रहबे ना कर? क्यों ना रहा गौवन, तो कि मिलबे नहीं किया। मुखिया जी प्रणाम। ए, खुश रह, खुश रह, बिल्कुल मजे में रह। का प्रॉब्लम बा? अभी परदेस से आए का है? हाँ, परदेस से आए, नहीं पूछा। कल आए, परदेस से आए रे? परदेस से जौन लेके आए, तौन लेके आए, लेकिन पहले जौन करे आला उ कर। अरे का बताइबे, का करी? हैं? वह लड़किया हमार उज्जर कैसे? कौन लड़की? वो लड़किया हमार ना है। ये कहाँ से लड़किया लेके आए ना? लड़किया पैदा हुआ है, तो ये रहन ना है। फोन भा है, उन्होंने बड़ा खुश भए हैं कि आवत है ये इतना दिन में, बरही करब, पूरा गाँव खियाई, पटीदार खियाई। हाँ। अब आवत भरे में ये हमसे लड़ाई लगन, कहाँ से तोहार लड़के जाएगा, है ना? अरे। हमार लड़किया ना है वो। देखा ये इनका, ये कहा था ना। ए, ये का प्रॉब्लम सारे, ये बता। प्रॉब्लम ये हो कि हमरी नहीं, हमार लड़किया होए के चाहिए ना। मतलब तैकर का नाम हो, हमार लड़किया जैसे हम बाई कोयला की ना, वैसे रहे। हाँ। हाँ, और तोहार का नाम हो? ये तोहरे ऊपर अजलेम लगावत है। हाँ, ये कहा था ना, हमार लड़की बन आए बाटे। देखा था, सीधे सीधे हमरे ऊपर लांछन लगावत था ना। ये अच्छा बात, ई मैटर बा। हाँ। अच्छा, ई बताओ, जैसे में लड़किया पेटे में रहत, ये कहाँ रहे? ये रहन परदेस। परदेस रहे। हाँ। तब ये डॉक्टरी दिखाओ, तकावत रहे कि बस घर है? नहीं, डॉक्टरी हम बराबर कहन, डॉक्टरी में जाके दिखा दू बढ़िया से। डॉक्टरी ये कहत रहन हैं। डॉक्टरी में जाके दिखाई दो। हाँ। ई बताओ पहले, जब लड़किया पेटे में रहत, नारियल पानी पियाए रहे? हम तो परदेस रहे, हमें का पता कि अरे सारे परदेस रहे, चूतिया पैसा भेजत रहे, इंक्वायरी लेत रहे कि हाँ, पैसा भेज, दवाई पैसा कौन क्यों भेजत रहे? हम कहत रहे पूछत ना रहे, पैसा का होत, का नहीं होता। अब हम पैसा थोड़ी पूछत कि का होता, का ना। बड़ा बच्चू होता का भाई। ई बतावा तू, जब लड़किया पेटे में नारियल पानी पिए रहो? हाँ, रोज पियत रहे हैं। नारियल रोज पानी। उठे के संझा के सवेरे पियत रहे हैं। तो नारियल पानी पिए से का हो जाई? और ई बतावा, केसर वगैरह खात रहो का? हाँ, केसरो खाए रहे, डॉक्टर बता रहे हैं। ओ हो हो हो, बस कर, पकड़ा गई, पकड़ा गई, पकड़ा गई, पकड़ा गई। का समझे तै? का? का समझे बता? का समझे का? नारियल पानी पीन और केसर खाइन का मतलब का समझे तै? अरे नारियल पानी पीन केसर खाइन ओकर मतलब का? इनसे हम कहे, डॉक्टर कहन केसर खाए के, इन कहन चाहे जितने मिले खाई ले। अच्छा। हाँ, अब कहे डॉक्टर कहन नारियल पानी पिए करा, इन कहा दूध के बजाय तो चार ठो पिए कर, हम पैसा भेजब ना। हाँ, हाँ, हाँ। अब आज नौटंकी करत हन देखा। तो बच्ची, वही बात है, वही अगर पेटे में लड़किया बा और लड़किया अगर बाप करिया बा और कोयला के लड़किया नहीं चाहत है, तो नारियल पानी पी लेबा और केसर दूध में घोर पी लेबा, तो लड़किया जौन हो, कोयला बाप के ऊपर न जाए, वो अब हमेशा उज्जर हो जाए। ये तो गलत कहा था, लड़किया बाप मतारी के ऊपर जाला। अरे चूतिया, आजकल इतना बड़ा साइंटिस्ट हो गया ना, अगर दवाई दर्पण बराबर डेली चलता और एकरे बाद एक से एक मेडिकली जांच होता और लड़किया के अच्छी अच्छी खान की जब पेट में तबे दिया जाता, लड़किया दूसरे किस्म के हो जाता। मतलब हमार लड़किया गोर हो गई? तइका लड़किया गोर हो गया, गोर हो भी तो कोई उपचार करी नहीं, नारियल पानी पी, केसर पी, तो लड़किया गोर हो गया। हमार लड़किया, ना, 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 सरपंच, तू गलत बोलत है। एक काम कर सारे जने, ए दाई पारी जब तेकरे मेहरारू डिलीवरी होई के रहे ना, तो सारे 9 महीने तक घरे बैठा रहे और घरे बैठ के और मेहरारू के नारियल पानी केसर पिया के देख लिए कैसन तेकर लड़किया होत है। अरे भैया, बोला क्या है तुमसे, इतना लेट काहे गए? सरपंच कब्बे का आई गलन। तो जानत है, इतना काम करते हैं, हल्दी आई जाइए। बतावा, कितना बुलाया ना, उसे बतावा। और तोहे केहू ना मिला रहा? पूरा गउँवा बटोर लिया होता, जौन कलिया पैदा करा, हुआ बटोर लिया होता। सही कहो, तू सही कहो। ए, तनिया बुद्धि बा। वही के लिया है, एक दूसरे के। हाँ? कुकुर अरे यार, लिया। मैं का चिल्ला दे तुझे? भाई का मेरे लड़किया वाला। लड़किया बा उज्जर। अरे ए सारे, ए, ते कैसे बतिया से देखत है? ए सारे खुद लड़किया हैं। ए तेरे लड़किया के बारे में का जाने? कौन सारे बियाह शादी में जानिए नहीं? तेरे लड़किया बच्चा पैदा होता है, ओके बोला के ले, उते के दिमाग दे, चूतिया। हैं? ए सारे खुदे में लड़कियन बियाह शादी भवन नहीं किया। अच्छा, ए सारे का जाने? ए मुखिया, हम दुनिया भर पंचायत ना जाने, का तै बता, बता, ओके बता। हमार बात के समझ में है कि नहीं? का समझे तै? नहीं समझे। का समझे? समझ में का आवत है? का समझ में आवता? का समझे, हमार बात बतावे कुछ? वह केसर खियावे के, वो नारियल पानी पियावे को लड़किया उज्जर हो जाए। अब का करबे तै, तब तक समझ में आए। अब जब अगले साल हम अगला लड़किया पैदा करब, तो के 9 महीना बैठ के गोरब। हाँ। नारियल पियाई और पानी। हाँ, तब देख ले सारे। जब उज्जर फिर होए ना, ऐसे पकड़ के उन्हें कहियो कहने दे देबै ना, समझ में आ जाए। हमारे देखा भी जब ना आए तो। तनिके दिमाग देवा करा, पढ़ी लिखी हो, अनपढ़ गंवार से तहूँ शादी कई के। दिमाग का बहुते मांगता था ना, हमार लड़की में ना का करी, एक बारी तुम्हें बुलाए है। ए सारे खाली कमाइहे रुपया, घरे भेजे चला जे, दिमाग के पैसे पाओ ना। पूछा, अच्छा, ये बतिया के कहे से? करे है, ई बात तैसे क्यों कहे सकते अपने मन से कहत है? ए, उहे आवत रहा, हाँ। पवन रहा ना और अमन, दोनों जने कहे ना, तोहार लड़कवा जौन भला एकदम गोर अंगार। अमन पवन ससुर का देश का सार है, रो सारे लुक्खा है, सारे हर घरे झगड़ा लगा लगा मजा लेते। एक काम कर, जो तो बुला लियो, भाई सारे काटी हम। अब भाई, आग लगा दे हमरे घर में। हाँ भैया। अरे, राम राम मुखिया, पालाई भौजी। हाँ, ये दोनों आग लगा के कहा था, पाला की अरे, तो पहले कैसे आन, पहले ई पूछा, का बात, कैसे आन? चला, अबे कुछ बचा बा? ए, भैया, आज बलाई ना, खाना खा दिया का? अच्छा, मिठाई खाया है का? हाँ, भैया, आज बना के हाँ। ससुर का लगाए लगा, झगड़ा लगाए लगाए, बढ़ाई देखे लगा। हाँ? मैंने कहा ना। करे है? अब सारे इन्हें का बताए रहे तुम? अब्बा, तुम्हारे मेहरारू छोड़वा दे होते ना। हाँ, अन्य का कहे मुखिया? का बताए इन्हें बता? हमसे कुछ उनके नहीं बताए। सुना, उन्हें रास्ते में, ओ होते ही मान अपन लड़के इनका लगे ना, हमें भगावे लगे। का कर हमारे लड़के ना, हाँ। के कहा रे भौजी, हम कुछ कहिबे ना करे। हाँ? तो कहा रे, उठा ले, उठा ले। ए नहीं सब कहे ना। ओ सब का ना कहे। काट ना रहा? अरे, तो मुझे लड़की गोर है। अरे, गोर ना है। ई खाली आवत गोर है, लेकिन तू काला, तोहार लड़किया ना। अब हमसे ना कहता लड़किया ना है। वो सब कहे तोहार लड़किया पैदा हो, लेकिन गोर पैदा हो। हाँ, एक नंबर के भौजी। हम सारे उल्टा समझ गए। कहे ना तोहरी के ना ही लड़किया ना है। बे, चूतिया से तुमने अपने अरे समझ सरपंच, इनका ही नहीं लड़किया एक काम करे, इधर पर जब डिलीवरी निचका के सारे रोके रह जाए, जितने सारे डिलीवरी करे तब जाए। सारे छोट छोट बात लाइक सारे इतना खिंचाइन फाना देता है। परदेस तय करी का है। अच्छा, जा तू अपने घरे, चला हट जा, आग लगाए जा, आवत भरे में भाई हमार घर उजरे से बच गए। अब तू है, छछुन्नर देखे लायक, सुने लायक, लड़का कायदे पैदा बन निकला, वो अपने ही नहीं सोचा था हो जाए। नकलंग लगा था, का कहा था? नारियल पानी और केसर से लड़किया उज्जर हो ना। अब हाँ, दू चार ठे लगाए ना, दिमाग तो ठिकाने आ जाए। और लड़का छुआ दिन आजू बात, तुम्हें लड़का छुआ नहीं। लड़का ले। ए, लड़का जा।